अरे हमार भौजी हो, हमार घरा बिगड़ी गए भौजी, अब हम का करी? अरे हमार भौजी। ना रो बच्ची, ना रो। चलो हमरे सब चलित है। चलो अब्बा देखो हम काव करित है, अब्बा उनके नाव करित है रिपोर्ट। अरे भौजी, हम का करी दादाई? अरे हमारे मैया, अम्मा हमरे कहत रही कि ना जाओ बच्ची, हमरे बच्चा को ढेर कुल कमवा कराए कराए मार डारत है, तो हमहू नाई जाई दादा। अरे मोरी मैया, अम्मा, अम्मा नाई जाई दी। आवत रहे खाने। चली गई वही तो बहुत नीक रहा रे दादा। अरे हम्मा का कहत है रे? तू ही तो कहत रहे कि हमरे बूढ़ा बूढ़ा बहुत काम करवावत हिन। नंदिया रहत ही, केहू एको काम नाई करती। तो हम ये कहन कि यहीं रहो। अरे वही दिन वही आए रहे या ना, तू झगड़ा करियो, कहो हम अपने बिटिया के नाई पठाई, चला जाओ मेरे घर से, तो हम बहुत हर बतिया राखे। हम कहे हमारी अम्मा कह दी बात, तब हम कैसे जाई? अरे दादाइयो। अरे तू कहे होती कि हमार जाए के मना है, तो हम तुम्हें रोकित? तू कही हम घरे जाबे नाई, आगे धरे नाई जाबे, तो मुँह दहिजर पूत के साथे तुम्हें कैसे भेज दीत? कहे बूढ़ा यस करत ही, नंदी यस करत ही, कहे कुल इतना परेशान करत हईन, यही के नाते हम कहे नहीं रही जाओ, सुधरी जाए तो वहीं लागे जाओ। अरे अम्मा तो कहाँ सुधरी, देखो जात है बियाह करे। अरे वे कैसे कैली है, कैसे कैली है दूसर बियाह? तू बैठो घरे, हम चलित बाटे दहेज प्रथा के इल्जाम लगावे। हाँ, हम चलित बाय, अब हम मार पीट के केस और कुल चीज के केस उनके ऊपर लगाइत बाटे। 15 मुकदमा से कम नाई करबे उ नास काटू के ऊपर। अच्छा चुपाई मारो बच्ची, चुपाई मारो। अम्मा हो, मुकदमा सुकदमा ना करो, फालतू चीज ना सोचो, जानी कि नाई? चलो हमरे सब चलत बाटी, चलो ललका दखिनहा, बच्ची के ले लियो चलो। और जो एड़ मेड़ कुछ कहिए तो मार के हाथ गोड़ वही तूर दिए बे। ऐसे तैसे नाई है, कोनो यस तस नाई भेजे रहन, बियाह कई के भेजे रहन, बियाह के ही उनके खिया, कैसे नाई रखी है? और बिटिया घर ना बर्बाद करो। अरे तो वकीलिया नाही कमावा करत बाटे, तोहरे सब जस सोचो तस करो। हाँ तो ये सोचत बाटी, मुकदमा सुकदमा करिए तो ही में 10 साल बर्बाद होई। चलो तुम्हें लई चलित बाय, वही मार तूरी के सुतारे कई दिए बाय। चलो भौजी चला जाए, लेकिन तनिका हल्के मारियो, बहुत तेज ना मारियो, नहीं बहुत तेज लाग जाई, नहीं तो हाथ गोड़ टूट जाई, दवाइयो और हल्दी पियजिया कुल हमें ही धरे के पड़ी। चलो बच्ची, चलो घर में चलो। के दहिजर पूत दूसर बियाह करी है? अरे का भय, केका गरियावत ही हो? गरियौते नाई है, यही हड्डिया पड्डिया कुल तूरी के जाबे। के हुए, के हुए दूसर बियाह करे जात बे? तनिका हमरे समनवा आवे, सोझ कह दियब ते का हम। ये हुआ मजाक के नतीजा, भागी भागी चली आई। अरे गुस्साओ ना, आओ बैठो, पानी वानी पियो। पानी वानी हमरे सब बाद में पीबे, पहले ई बताओ कि बियाह केकर ठाने हो हमरे नंदी के रहते? अरे भाभी जी, मजाक करत रहन, ये आवे के नाव नाई लियत रही, तो इनसे हम कहन कि हम दूसर बियाह करे जाइत है। जब हम आने गए रहन तब पठौते नाई रही, अब देखो भागी भागी चली आई। हाय रे मोरी मैया। हम नैहरन सुनन भागी भागी चली आए, एक तो कपड़ा लत्ता नाई लेके आए ना। अरे बक बहुरैया, कपड़ा लत्ता नाई लेके आएन, केतना कपड़ा का करबू? यहाँ बर बाजार नाई है, दूसर नाई ले उठी। चलो खरीद दीत है। हे भाभी लोग, तोरे लोग बैठो, हम जाई इन्हें खातिर कपड़ा खरीद लाई। गुस्साओ ना, ई कुल चला करत है दुनो परानी मा। चलो ठीक है नंदोई जी, सदिया नाई दूसर करत हो, लेकिन हमरे नंदिया से काहे इतना काम करवावत हो? हमार प्यारी नंद अकेलिए नंदी बाटे, और तोरे सबको विश्वास नाई परी, नैहरे एक लोटा पानी नाई लिए दिया जात, ना खाए खातिर खटिया पे हाथ धोआवत रहन, मच्छरदानी हम लगाई, बिस्तरा इनके सब लगावे, कपड़ा लत्ता हम धोवत रहन, मूड़े पे तेल धइके बार बार हमरे सब बांधी, और तोहरे खियाँ लड़िया भर काम करत ही हमार नंदी। चलो ठीक बा दुल्हन, जवन तू कहत ही तोहार बात ठीक बाटे। तोरे लोग भौजाई हो, जब तोरे लोग अपने नंदियन के इतना ख्याल रखत हो, तो नंदियो तो तोहार केहू के भौजाई हुए, उहो के तो ख्याल रखे के पड़ी। ख्याल रखे के चाही कि नाहीं रखे के चाही? लेकिन नाही, उल्टा इनके नंदिया इनके ख्याल रखत है। अम्मा, हमसे गलती होइ गया, हम अब ऐसन नाहीं करबे। गलती होइ गया, कल्लू फूफा, हम ऐसन नाहीं करबे। जौन अरे बियाह के करी, तोरे बिना हमहू नाई रह पावत रहन। सोचत रहन कि कब तू अइबू। हम जात रहन तुहें आने खातिर, तो अम्मा कहि दिहिन, "हम नाई पठइब, नाई पठइब बिटिया आपन। दुनिया काम करावत हो, हई करत हो, हऊ करत हो। तू चाय पानी नाई बनइबू, तू सेवा नाई करबू, तो आखिर तोहरे अलावा घर में और के बाटे? तू कथू सोचे के चाहत रहा ना।" हे बच्ची, देखो आपन घर दुआर देखो, दुनियादारी में ना बाझो। देखो जैसे हमरे सबके बूढ़ा हई, हमरे सबसे उम्मीद रखत ही, वैसे तोरो बूढ़ा तोसे उम्मीद रखत ही। तो ये हमार करी कुल, ते तोरो बूढ़ा तो रखत होइए तोसे, काहे ना अपने बाती पे खड़ी उतरो? जी, अब जवन अम्मा कहिए तवन हम करबे, जवन हमरे कल्लू का फूफा कहिए तवन करबे। अच्छा ठीक है नंदोई, अब हमरे सब चलित है, आपन घर दुआर देखो। अरे नाही बच्चा, बैठो, चाय पानी पियो, खाना वाना खाओ, तब जायो, जायो बेहना भरे। अरे नाही हे अम्मा, बिटिया घरे थोड़ी ना रहब, बिटिया बहिन के घरे के खाए के चाही, हमरे सब पानी नाई अड़ाई। भौजी, पुरान रीत रिवाज छोड़ो। अरे नाही हे बच्ची, भगवानो खिया तो मुँह देखावे का। अरे नाही बच्चा, तू अपने नंदिया खिया का नाही, हमरे खिया खाओ।